अच्छा, कहा खाई बहिनी, केतना खानवा निक बनवे, लेकिन बिना अचारे खवात नाय। हमहू से नाय बिना अचारे खटाई खवात। बिना भतारे के नाय खवात है। आपस में दुइ जनी बतियात हैं कि बिना भतारे के नाय खवात है। रह जा तो पूछी थे हमहू रहे भाई। सही बात है, बिना अचार के खाना नाय खवात नाय है। खवात हो सही। हाँ। तब हो जाई। कैसन हो? देखत ही जौन बा सुनत ही कहत ही बिना भतारे के नाय खवात। तू आ गया फिर बहु बोले। का बोलत हा हो? यही जौन तू सब आपस में बतियात रहू, तुहू कहत रहू, वो कहत हईन, बिना भतारे के नाय खवात है। काने के बाहिर हो जा का? तो सुनात नाय कुछ। अब कैसे बाहिर और आन्हर बनवत हू? अरे दुनिया में बतियात ना यहू। हम सब ई बतियात रहे, बिना अचारे खाना नाय खवात। आ तोहरे बहुबात सुनात बे। अच्छा, अच्छा, ई कहत रहू बिना अचारे के। अच्छा, उठा हियाँ से और जल्दी जा भागा। बहुबात बोला चला यहीं। जा, जा जल्दी से।